तोहरी मैया महतारी के। अरे। चल साले। सुन रहे, मैं जो बात कह रहा हूँ, उसको सुनिए ध्यान से। सुना बे। ये जो हमारे प्रधान जी कह रहे हैं, तोहरे प्रधान जी? ग्राम के मुखिया हमारे प्रधान जी। अच्छा। इनका कहना है कि जो अपने प्रधानी में 20 बीघा जमीन बनाए ही, अच्छा। जौन 20 बीघा जमीन अपने प्रधानी में बनाए, ओमन बंटवारा ना होए बे। हाँ। ओमन बंटवारा है बरे ना हो, अपने मेहनत से बनाए, अपने प्रधानी में बनाए, वो कजरी कंठी वाली काकी के नाव है। काहे अकेले प्रधनिया जीत लेहन काहे? नहीं, तोहरे दादा आ रहे रामो जितावे। नहीं भाई, तू कर रहे जितावे। हम सबे चूतिया है जो मेहनत करते हैं, चारों कदी प्रचार करते हैं। देखत रहे कितना मेहनत करत रहा। 50,000 रुपया वही ले लेहिन। हाँ। प्रधान हमें सामने पे देहेन उनका। हाँ। वही दुकान के चाहे के बैठ जाए, चार ठे लफंगल जाए ले, चाल के घुट्टा बतलाए, हमू भवा, हमू भवा। अच्छा। काले हमरे सामने प्रधान 35 शीशी दारू दे रहेन, विनोद के नौटंकी में ले जाए के साले बेच ले हा, बतावा काम सही, हमका न पूरा ना का बतावा। साले, 10 पौवा तू लोग राज लेके बेचता है। ए! भाग साले। जौन 20 बीघा वाली हम बंटवारा ना होए। हाँ। जौन इनके बाप के वैकेंसी की जमीन है। वैकेंसी नहीं, बैंक से निकल के दौड़ी आवती है। बपंसी कहा थी ओका? बपंसी? हाँ। सेम टू सेम, बपंसी, वैकेंसी, सेम। हट। बपंसी इनके बाप के जमीन, इनके बाप के बनाई, बाप के जमाने की जमीन। हाँ। इनके बाप आजा पुरखा जब बनाई हुई जमीन, हाँ। 5 बिस्सा जौन यहाँ है, ओहमा से 2.5 बिस्सा। अच्छा। जौन पुजाऊ जमीन है। पुजाऊ नहीं ने, गौदान की न है। अरे उपजाऊ कहा थी? उपजाऊ जिसमें अन्न पैदा होता है। अच्छा, जिसमें अन्न पैदा होता है, 2.5 बिस्सा ऊ। हाँ। जौन कक्कू जोतत बोत रहेन। अच्छा। प्रधान कक्कू। हाँ। जौन जोतत बोत रहेन, जायदा बढ़वा रही। बाद में इन्हीं ले ले, इनके माख नहीं है हमका। आ जौन 2.5 बिस्सा ऊसर बांघे रहे भी। अच्छा बे। ओका आराम से सुबेरे आए के नपाए लेहे, ऊसर बांगर जौन है, ओका इतने सिर जुबी। हट! ई मैया के साले, ई साला ताव वाली बात कही करता है। साला सोचता है डरा जी। साले, हमारी स्टील बॉडी है। स्टील तनी बॉडी देख लिया। साले, एक बार में ना तनी स्टील बॉडी देख लिया भैया, अरे एक हाथ काजस पर जाए निपुर जाए। ई बुलडोजर आवे यहाँ। तुम लोग डर जाओ, संभल जाओ, नहीं स्टील बॉडी दबा दूंगा तुम्हें। बे साले, आती नहीं कतो पेटे में स्टील बॉडी I. ए, यहाँ। डरा गया साला। यहाँ। कहा तही बे? हम तो भाई भाई ही साले। ही कहा था, हम ते भाई भाई ही बे। हाँ, हुआँ लगावत यहाँ पिछवारे। हम तू भाई भाई ही। वह तो हमहू कहते हम तू भाई भाई ही। तुम्हारे मुँह कह लिया साले। हम तू भाई भाई ही। हाँ भैया, चारा कर दिया। हाँ, कहाँ यहाँ हमका गुदगुदा था। कहा तही? ए बे, हम तू भाई भाई ही, और इनके घरे के बात या। हम तू काहे लड़ी? हम तू काहे आपस में लड़ी भाई? हम तू भाई भाई ही। हैं? और आपस में हमका तुमका नहीं लड़े का है। नहीं लड़े का है। इनके घरे के बात या, इनके घरे के झगड़ा या प्रधान के। अब इनका दोनों भाई के अटक के मर जाए। अगर तनिको ढीला है, तो चूड़ी कसे रहा। तनिको ढीला है ना, ढीला देखा है, चूड़ी और टाइट कर जा। वाह भाई वाह, वाह भाई वाह। अब ये सारे जब लड़ के मर गई हैं। सुना, जब ये लड़ के मर गई हैं, हाँ। जौन 20 बीघा जमीनिया है, हाँ। ओहमे ते 10 बीघा तोहरे नाव, 10 बीघा हमरे नाव। सही है, सही है। आ जौन इनके बाप बनाए के गा है, हाँ। हाँ, राम फेर। हाँ। जौन बनाए के गा है, मत 5 बिस्सा हमरे नाव, हाँ। 5 बिस्सा तोहरे नाव। साले 5 बिस्सा तो कुल है, कहाँ 5 बिस्सा तोहरे नाव चली, 5 तोहरे चली। 5 बिस्सा, 2.5 बिस्सा तोहरे नाव, 2.5 बिस्सा। 2.5 बिस्सा तोहरे नाव, हाँ। 2.5 बिस्सा हमरे नाव। आ जौन कक्कू, हाँ। प्रधान कक्कू जौन पेट्रोल पंप बनवाए नहीं कई। अच्छा। ओकर तोहरे नाव। हाँ। आ जौन कजरी कंठी वाली काकी के भट्ठवा है, हाँ। उ हमरे नाम। ना, ई त न होई, काकी वाला भट्ठा हम लेब। नहीं, तोका का मालूम भट्ठा? नहीं, काकी वाला भट्ठा कऊ साल हम झोंके ही। हमरे गाँव के बगल में तीन भट्ठा है, तीनों भट्ठा के जानकारी है, यही बढ़िया है। अच्छा, अच्छा, पेट्रोल टंकी में फायदा है, फायदा घाटा है बे। और चाहे पानी डाल के दू चक्का डाल जाता, बस। हाँ, सही। तेल भराई लेइ है तो बाढ़े हो माँ, बाढ़े। सुना। हाँ। आ जौन इंडिका गाड़ी है, ओकर तोहरे नाव। आ जौन नैनो गाड़ी, जौन एक पाछे इंजन है, ओका हमरे नाव। अउ का साले बड़ा होशियार है, पाछे वाला इंजन अपना लइ जात है। हाँ, सुन बे, मान लिया गुस्सा में, गुस्सा में। इनके सबके सामने दिखावे में। दिखावे में चार छह जूता ही मोहे मार दी त नाराजी होया। अच्छा भइवा दिन में हवा। अरे भाई, भाई ही भाई। चलो, कोनो बात नहीं है, सबके तोका जायदाद मिले वाली है। नहीं, नहीं, ठीक है, किस्मत बन जाए जब तक का, चार गाड़ी मिल जाए, किस्मत बन जाए तो वो ठीक है। हाँ, हाँ। अब मान ले गुस्सा में तो चार जूता मारिन दे मुँहे पे। हाँ। नाराज न हो, वैसी बात नहीं है, भाई, नाराज हो गया। लेकिन मान ला लागे हमरे माख लाग के गुस्सा के। हाँ। गुस्सा में तोहार माई बहन गरिया दी तो बुरा जिन माना भाई। हाँ। चला ठीक है साहब भाई। हाँ, साले। माटी देउनु, पेल पेल के माटी देउनु, संथर कइ देत है। न तो यही लागत है, ना तू जीत पाया। बेइज्जती, बेइज्जती ऊपर से। सुन, सबसे पहले बर्तन लाओ, पहले बर्तन ही बंटवारा होए। लेके आओ जल्दी। सबसे पहले बर्तन बंटवारा होए। लेके आओ बर्तन। हराम। इनके सारेन को है नहीं, यहाँ जी, राजा के पता नहीं, मुसहरे बन बाटे बैठा। बतावा बंटवारा हमार दू जने को होई क्या है, दोनों भाई के? मरत है सारे। अब हमरे गुस्सा जामत यहाँ है। अरे राम राम, छी, छी, छी। अरे राम राम। क्या हुआ? अरे बतावा ले, हाँ, दलिद्री। परिवारों में दलिद्र है। ओ नहीं, तोहरे काकी माई दलिद्री नहीं है, ओ नहीं घर के मलकिन यहाँ, ओ नहीं के बनावा के। एक जनी डलमऊ था, ये हमारा मत। आज पता नहीं कहाँ छिन्न होइ गया, के मांजे एका। चलो बांटो था। चलो माई बच्चा करे। अब भाई हम बंटवारा करे चलते हैं। ए संजय बेटवा आ। हाँ काकी। बंटवारा करे जाता है बेटवा। हाँ काकी। ए बेटवा। हाँ काकी। देखा, हाँ? हमका सब बर्तन तो देखात बा बेटवा, हाँ। लेकिन बड़कवा भगोलवा का होइगा बेटवा? काकी, उहे तो उलट पुलट के हम देखत ही कि दुइ ठी तो भगोला है, लेकिन बड़कवा कहाँ बा? ए बेटवा, देखा, जब तक भगोला ना मिल जाए, तब तक बंटवारा जी करे बेटवा। ना होए भाई। ठीक बा ना? बिल्कुल ना होए। जब तक भगोला ना मिल जाए, तब तक बंटवारा ना होए, ना होए। बंटवारा बिल्कुल ए, ए, ए। ना होए भाई। सुनत यही हम, ये आप का कहे? का कहे, का कहे, बताओ। हम कहे जब तक बड़का भगोला ना मिल जाए, तब तक बंटवारा ना हो। ए घरे के पुरखिन तय है कि हम ही? नहीं, ये घरे के पुरखिन तू ही नहीं हो। तोसे बड़ी हम ही है कि हमसे बड़ी है? नहीं, तू हमसे बड़ी हो। हाँ? तो बंटवारा होए। ना होए। कौन, काहे बरे ना होए? ना होए जब तक बड़का भगोला मिल ना जाए। कौन बड़का? काहे कि उ भगोला हमरे नैहरे के आ, उ भगोला हम लेब। रंडव नहीं के, उ भगोला हमरे नैहरे के आ। भगोला हम ओका लइ ली ना, जौन करे के करियो, उ भगोला निकाल के तो बंटवारा हो। ए रंडो, ए उ भगोला हमरे नैहरे के आ। ए भैंसियउआ। ए भैंसियउ, तुहू ज्यादा जी बोलू। अबे तक तोहार खूब इज्जत करे, जैसे बड़े यहू वैसे खूब इज्जत करे, लेकिन उ भगोला हमरे नैहरे के आ, अउ उ भगोला हम लेब। ओका हम लेब। ओका हम लेब। बंटवारा होए। ना होए। ए, बंटवारा कर रे। बंटवारा ना होए। बंटवारा होए। ना होए। होए रे। ना होए। ए। बंटवारा ना होए। बंटवारा होए। ना होए। बंटवारा होए। ना होए। ना होए रंडी। ए, हर जाई फैचहियउआ। ए भैंसियउ। ज्यादा चिकिर चिकिर करो भाई, झोटैया पकड़ के लतिया दे तो। ए रंडियउ, तुहू अगर ज्यादा किचिर किचिर करू ना, तोहरो पकड़ के झोटाई बहिन रंडियउ। हर जाइयउ तू भगोला लेबू। ए भाई, छोड़ दे जा। ए भाई, छोड़ दे जा। ए भाई, छोड़ दे जा। छोड़ दे। भतार गाड़ा हार जाई, रंडा। चलौना रंडी हार जाई। कुकुर के हार जाई। भगोला लेबे, आ भगोला देई तो कर। ए, रंडियउ, हर जाइयउ, कुकुरियउ। हाँ, रंडी। भैंसियउ। हाँ, वही भगोला मा अपने भतार का, अपने पूत का मार चुरत खाए रंडी। ए, रंडियउ, ए, हर जाइयउ, लइ जा भगोला रंडियउ। का हमका ताना मारत यहाँ रंडउ? ए, भैंसियउ, कि हम अपने स्वामी जी के, अपने बेटवा के उहे में मांस चुरे के खाई रंडियउ। ए रंडउ, तोहका त भगवान एक्को लइका देहेन नहीं हत का जाना रंडियउ। लइ जा भगोला, लइ जा भगोला, उहे भगोला मा, उहे भगोला मा ही नहीं प्रधान का चुरई के खा बझिनियउ। भगवान तोहका लइका देहे नहीं ना, तोहका लइका न देहे हैं भगवान, अउर न दीहैं। ए रंडियउ, शायद कि तोहका कुकुरी के पिलवो खिलावे के। तो रंडी, तै छिनार, तै हरजाई, तै कुकुर, तोर भाई बाप हमका राखा। कौन? पकड़ अपनी माँ को। बड़े भैया, क्या खड़े खड़े देख रहे हैं आप? एक बात का उत्तर नहीं दे रही हरामजादी। कजरी, जुबान में लगाम दे लो। चलो हटो। अरे, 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 जानी बोल। अरे, चुप रहा नानी, अरे। अरे, ए बहेतू के बंस, चला जाए माटी देउलू। साले फोरत हा त आपे उसर बांगर फोरा, हमार काहे जोता और जमीन फोरत हा साले। तो बांटा। साले बवासीर। रोका यार, खड़े खड़े मरवा मत हो। जूता उतार के मारूं साले। कौन अपनी माँ को पट? संजय, कायदे से बंटवारा करो, लड़ाई झगड़ा नहीं होना चाहिए। चलो बांटो। चल बे, पीछे हट। ए, हाथी, चुप रहा। ए, बंटवारा करे। बांटा जइहा डबल बांटा। शुरू कर। संजय, बांटो कायदे से। तो बांटा जा भाई, हमारा मूड भी खराब है। सुन रहे? नहीं, अपने हाथ अपन जो खुदा दे दिए। ए मुंडहवा माटी में चंद्रहवा। हाँ। बंटवारा करे जात हत ना? हाँ भाई। तो कायदे से बंटवारा करे। अगर कायदे से बंटवारा ना हम माटी दिया नु, तो तोहरे मुँह में लतवा डाल। हाँ, लतवा तोड़ जाऊँ। हमारा मुँह जो खोलवावा। हाँ, हमका बांटे जहाँ सही बंटवारा करे जहाँ भैया हरे, माई बहिन हरे। ए मुंडा काका की कहाँ है हो? ए गोवर्धन काका, कहाँ है? हमका कहीं बंटवारा करे का, भगवान खिया जाए का। इनके भगवान खिया जाए का, हमका सबका गाँव घूमे का है। अब सुन लिया, हमका एक गाँव में बिहू त्योहार जाना भी कितना अच्छा मनाई है। हमका सही बांटे का है। बांटा खाई का तू का बांटा। काकी, हम तो है नहीं आए, काहे की चिंता? हम तो हम नहीं आए, काहे की चिंता? अले, तू कमजोर है, ले लिया। अले, सबसे मजबूत तू ले जा। ले जा। सबसे मजबूत हमका खाता है। बहुत मुश्किल है, जलेबी मिल गई। अभी चिंता क्यों करा, हम तो है नहीं आई, हम तो है नहीं आई, घबरा जी। यह देखा। अले, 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 सबसे मजबूत बढ़िया तू नहीं। या, काकी। अले, अले, तू प्लास्टिक वाला ले ले, काकी। तू प्लास्टिक वाला ले ले, और स्टील वाला इनका दे दे, ले, ले। एक का प्याज के दुकान खोलब तब एक हजार का। तू घबरा जी, नवा है, मजबूत है। बांटो, बांटो, जल्दी, जल्दी बांटो। ले, ले, ले। सबसे नई बात तू ले जा, पुरान हम ही ले लिए। ये वजन हाथ ठोक हाथ, तू हमको आई नहीं, काफी चिंता। ले। सबसे कमजोर तू ले ले, मजबूत वाला इनका। तू चिंता नहीं करे, हम तो हैं ही हैं। हला ले, हला ले, ले जा तू पलटा। हम पलटी तो उल्टबे। कक्कू, कही रहा चाकल है। हाँ। तो का कही चाकल पसंद हो रहा? हला, तावा लग जा। जाके देखा दूसरा काम लगा है। इतना दिक्कत माल मिली, तो 50 मिल जाएगा। हला लिया, हला, सबसे मजबूत बढ़िया तू ले जा। कहो प्रधान, प्रधान। हाँ। हे प्रधान। अरे बोलता सुनाता है। ई जुम्मन बाबा किस्तिया के का दिए? एक फैसला हम बाद में करब। हाँ। पहले ही बतावा, बराबर बंटवारा होइ गया? हाँ, प्रधान। कम ज्यादा तो नहीं कोनो? बिल्कुल नहीं भाई, बराबर है। कजरी? बराबर है, कोनो कम नहीं। कजरी? कोनो कम नहीं, सही है। देखो, बंटवारा बराबर बराबर का हो गया है, और जिस तरफ का तुम चाहती हो, उस तरफ का ले सकती हो। बेटा, तोहरे तनिको होशियारी नहीं बा, तनिको चालाकी नहीं बा, अपना अपना हम बाटे। ए बेटवा, रोवा जी बेटवा। का करी न रोई? लइ जाए जा। ए घर एक बड़ी यही, ए नहीं रंडिया के ढीढ़ा भरा जा बेटवा, लइ जाए जा। जबान संभार के बात करे रे, नहीं तो जीभी पर राखी लगा के खींच ले रंडा। हैं? जबान संभार के बात करे। अरे, जब बंटवारा हो गया तो झगड़ा करने की जरूरत क्या है? ए! यार अब। हाँ, आप एक बोला ही अब। और करीब आवा। और करीब आवा। का बा, कोनो कमी है क्या? तू आवा है। तिरिया हो, हियाँ हो। ये जुम्मन बाबा किस्ती ले लिया। आपके गलती है। हम कहाँ कहते तू हमरे कितनी नहीं ने। लेकिन यह जुम्मन बाबा किस्ती ले लिया, दू जने ही है, चाहे कालिकल वाला रोड पकड़ लिया और चाहे कि विशेषरगंज वाला, शीतलागंज की से घूमत चला जा, चला जा, इसे मांगत खात ही बाबा किस्ती ले जा। अरे प्रधान, इतना जी करा। अरे कजरी, ए सरऊ कहाँ कि हमार स्टील बॉडी आ, है? अब वो कहाँ कि बुलडोजर ही, बुलडोजर, ए बाबा का बुलडोजर ही, जेका चाहिए समथर कइ देइहैं, हैं? और नहीं सुने? हाँ? और नहीं सुने, का कहत रहा नहीं? अरे कहेन सरऊ, कहेन कि देखा, लड़ाई झगड़ा जी करा, हम तू भाई भाई ही। अगर कहूँ चोट चपेट लाग जाए तो केहू होए ना। और इनका सारेन का ऐसा करा कि खूब लड़ें, लड़ के मर जाएं। हाँ, एक चूड़ी कसे रहा। और एक चूड़ी कसे रहा ताकि झगड़ा समाप्त न होए। ए सारे बतावा कि हमका तोहका मरई सोचत हा कि मर जाए तो 20 बीघा जमीन में 10 होए लेनी है, 10 से। आ जौन तोहरे नाव भट्ठा बा, ओका दूनो जने का पसंद है, वो कहता हम लेब, वो कहता हम लेब। उनका पेट्रोल पंप दे के सहमत करे। हाँ। हाँ? और नहीं सुने? हाँ? कहेन कि मान ले हमरे गुस्सा लाग गए, तो यही मुँहे पर चार छह जूता मार दी, तो नाराज जिन होया। तो ये जौन हकलाऊ टिपियाऊ मार। हाँ भैया, मार देबे, तू हमारा बड़ा भाई है यार। हाँ। तू हमका मार देबे, हम सही लेब। सही लेब, लेकिन हमरे जब पिराए लगे, माख लाग जाए, हाँ। तो हमहू तोहार माई बहन गरिया दे, तो तू नाराज जिन होया। ये सारे माई बहन बेकार हो गया। आज से तोहार दू जने को छुट्टी है, मेरे खियाँ से जा। हमार पूंजी रखा, जा। हाँ, तो? जैसे कुकुर बिलारी के मैं आप। हाँ। जा, चला जा, हमरे मुँहे कुछ सुना जिन। भाग यहाँ से। का? अच्छा। हाँ। का रे? हाँ? वाह! आवा, हम 200-200 रुपया दिए बेटवा, आओ। आवा, आवा, तो खजाना में ही दिखाई देगी। आवा। भर लिया सब। ना ले लिया? हाँ? तो हाय माटी दे जाए, दे जाए कि न क्यों तोहरे बाप के दाढ़ी में माटी दिया उनु हरे। बिलौनु चुपचाप ये तो चला जाया। नहीं भाई, ए सीताराम का भाई फोन कइ दे भाई, कह दे तोहरे गाँव में दूजी भैंस खोले वाले आए। हाँ, तो मनई बनी जावे माटी देनु का जाए अरे तो कायदे से लाटा कइ दे हैं। बोला, हमरी मेहरारू के लड़किया न होए तो तोसी मांगे न आऊ। जा, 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 तोहे से कितना आइन, कितना चला गएन। का बे? अरे हमार नास होइ जाए ना, तोहार तो न होए, जा। वह बंदुकिया मंगाओ तो है। ए सतनिया, जा बंदूक के मुंह। कसारे के मारी सुतराई जाए। यही सारे के मारा, टिबिया हवा कर। उनके चिंता जी करा, तू आपन चिंता करा। कहाँ का घोट्टा हवा जीव बचा के? वाह, मांगे खाएगा है साहब, वाह। जाए दा प्रधान, ले। जा प्रेमा को कोख की सून करावा, चला जा, चला जा इज्जत से। जोन कहा था ही चला जा। ए कसवा, हमार बात कान खोल के सुन ले कसवा। आज के बाद हमार तोर रिश्ता खतम, न हमार ते देवर, न हम तोर भौजाई। आज से बोल चाल बंद, उठा बैठा बंद, खान पियन सब बंद, न ते हमरी बाल जिगिर, न हम तोहरी बाल जिगिर। अब कान खोल के सुन ले, अगर हमरे दरवाजे पे कदम रख देबे, तो तोर गोड़ ना कटवा ली, तो हमार कजरी कंठी वाली नाम नहीं। सावधान, अच्छी तरह से एका समझाए द्या, अच्छी तरह समझाए द्या कि ऐसे आज से हमसे कोनो मतलब नहीं। बड़े भैया, आज आपने ये क्या कर दिया भैया? आज आपने इस घर का बंटवारा नहीं किया भैया, बल्कि आज आपने एक माँ की कोख का बंटवारा कर दिया भैया। नहीं आकाश। सब कुछ बांट दिया भैया, ये धन धरती सब बंट गई भैया। तो ये भाई भाई का प्यार भी तो बांट दो भैया। नहीं आकाश, ना तो भाई भाई का प्यार बंट सकता है और ना तो माँ की कोख बंट सकती है। लेकिन तुम्हारी पत्नी गीता क्या कह रही थी कि तुम्हें कुतिया का पिल्ला भी खिलाने को नसीब नहीं होगा। अरे वाह रे किस्मत कि आज लोग मुझे ताना मार रहे हैं। अगर आज भगवान मुझे एक औलाद दिया होता तो तुम्हारी पत्नी ताना न मारती। जाओ। बड़े भैया, ये तो एक पराए घर की है, ये क्या जानेगी कि भाई भाई का प्यार क्या होता है भैया। नहीं आकाश, आज के बाद, आज के बाद ना मैं तुम्हारा मुंह देखूंगा और ना तुम हमारा मुंह देखना। वाह बड़े भैया, आज मुझे आपने बीच मझधार में छोड़ दिया। मेरी गीता की तबीयत खराब रहती है, डॉक्टर ने कहा कि ये बच्चा ऑपरेशन से पैदा होगा, ऑपरेशन में तो काफी पैसा लगेगा, मैं इतनी रुपया कहाँ से लाऊंगा? पापा, आप चिंता मत करो पापा, आज के बाद मैं भी आपके साथ मेहनत मजदूरी करूंगा। नहीं मुन्ना, अरे अभी तो तेरे खेलने खाने पढ़ने लिखने की उम्र है। अरे अभी तो तेरे माँ बाप इस दुनिया में जिंदा है, तुझे कमाने की क्या जरूरत है बेटा? क्यों नहीं मेरे लाल? इस समय है, ये अपना वक्त है, कभी बदल जाएगा बेटा। मेरी बात सुन। और अपनी भी जिंदगी में, अपनी भी जिंदगी में खुशियों का पल आएगा, ढूंढेंगे तो मिल जाएगा। अपनी भी जिंदगी में, अपनी भी जिंदगी में खुशियों का पल आएगा। चवन्नी लाल। हाँ भैया, मुसरा। वाह, वाह, मुसरा भी। मुसरा नहीं कहबे, कटहर। मिश्रा, मिश्रा। मिश्रा। भैया चवन्नी लाल। हाँ भैया मिश्रा। इनके सबके समय बहुत बनी है। इनके सबके समय बनी है, हमार तो है समय अड़ा गया है भाई। हाँ भैया, यह मुसीबत में केउ साथ दे न भाई। भैया भाई। चवन्नी लाल। आगे देखा, एक गाँव दिखाता है। कौन गाँव आ भैया? जिला अमेठी, ग्राम सभा सरैया डहिवा। हाँ। वही गाँव में चला भाई, सुने ही। हाँ आज भाई, आवा चली भाई, तू भीख माँगे, हम माँगब कौरा। हाँ भाई, हुआँ बहुत दयालु मनई है। हाँ भैया हरे, बाबू हरे, माई हरे, बहिनी हरे। चला, का पता कामो मिल जाए हमका तोहका। बहुत बड़वारे गाँव में आए ही। माई बहिनी हरे, ए भैया हरे, दादा हरे, 10 रुपया, 20 रुपया द्या, तोहार भगवान भला करे। माई, सोचा विचारा जिन, जौन टोके में गठियाए बा, खोल के दे दिया। भैया हरे, दादा हरे, ए वीडियो कैमरा वाले भाई।